मामा। हाँ। जैसे तीन रसगुल्ला आए ना, हाँ। दो ठी हम खाब, एक ठी तू खाया। ना यार भैया, मतलब हम दो खाब, एक ठी तू खाया। हम मना कर देबे, एको ना आए। अच्छा, अच्छा, रहा दे यार, बताओ, बताओ, तू अपन दो खा ले, हम एक खाब। हाँ। मना कर देता है। ले भैया। एकर दुइ ठे निकाल के धइली साइड वाली जेबी में। एक, दुइ, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। ये इतना दइ देबे, एक धइ दी है, नहीं तो सब पैसे चला जाए। तो हिंगे का करता है? कुछ ना, का कर, यह देखत है, हमें कि पाइप लगा दे, देखत है, माटी कट गया है। अब तू का करता, पैसा के अलग करता है? किस पैसा के अलग करता है, आया बताओ ता है। वो दे बरे ना। हाँ, अलग तो करता ही। चला दीदी आए, चला राखी बन्हावा। हाँ, चलता ही ना। आज हियाँ बहाना मारता, पैम्प होम कइ दे। तू और कौन तेरे घूमत रहता, कोनो काम तो तोका रहत ना है। चला पहले राखी बन्हावा आए। ये गली ओ गली रेंगे कह दे। भौजी। का भैया? दीदी आए हैं, कहती 500-500 वाला साड़ी दे दीन जाए। पगला ना का, तू जा 1000-1000 रुपया के धोती लेके आवा। आओ चढ़िया 10 डाला तुम आई। चली यहाँ 1000 रुपया के तू साड़ी पाया है, बस तू 1000 रुपया के धोती नहीं है। 1500 रुपया क्या, तू 1000 रुपया की बात करता है? हे ई? हाँ, ई। इनका बतावा, इनके भाग में जनती ना 420। का भा? दुकानदार वाले के 50 रुपया एक्स्ट्रा दे के 1500 के बिल बनवा ली। दाढ़ी कहता है, 550 के अटे। जा तू लेके आओ, इसे चार पाँच ठी ले, देखी 500 के पाई जात है। बता दिया। अरे साड़ी हम कहत है, दीने जात है यार, हमरो नाम है, इज्जत है, कम से कम 250-250 के द्या। 250-250 का? और नहीं का? हम तो कहीं ज्यादा बताई, बताओ ना, 250-250। नाम है इज्जत है, 250 रुपया धोती देख नाम कमाए चला है। वैसे 250 में अच्छा साड़ी आवत है ना? और का यार, तुम बता, बता, हम कहत है यार, एक साल बाद एक कथरीन तो लागे क्या है? हाँ, लागत तो कथरीन। ढेर जनी तो मच्छरदानी बनाए डावत ही। अरे तो का करबे, मच्छरदानी बनत है, तू लाग 250 के धोती देबे, बेइज्जती करावे के है? हम कहत है यार, बेइज्जती होके हो, जेकर इज्जत रहत है। नहीं यार, हमार इज्जत है लेकिन सबो। ले बतावा, तहाँ लाए हैं छेना का रसगुल्ला, चला है 250 रुपया के धोती, उनका रसगुल्लो के दाम तो ना निकरे। चीनी कितने का है? रसगुल्ला लेके आए हैं, चीनी ना लेके आए हैं। चीनी कितने का है? हमका का पता? 40 रुपये में हो यार चीनी। तो 40 रुपये की चीनी डाए हैं, सोच ले का थी, हम तो का थी, चली 1000-1000, 500-500 साड़ी लाई। एक काम ना करी। का? 50 रुपये में ज्यादा दे के बिल 2500 बनवाई लेब। हाँ, हो ही सकत है इस तरह। हाँ, तो सड़िया वैसे लाया, तब है बिल बनवाए के लाया, जाए लाया, हम देखब। जाई हो? चला, पहले का होते, अब यार, तो जरा रहबे करिए जी, अरे। चला, ठीक है, चल, पहले रखिए, बनवा ली। चला। हमका लगा था देवलिया चीर के अंदर तक जाए के पड़ी। तो मोट मोट तोहार दीदी यार, का होए? ये सब चढ़ाता का जौन तू दिन दिन का तब तो तपावत गया है। बस करा। तोहरे दीदी जो है को बड़ौला हो गए हैं। अरे वाह, बहुत सही कहा एकदम। हाँ। तब देवलिया चीरे। वे कहा था ये। देखा नहीं पूरा भडोक बा। देखो, जरेन। जितना लागत है, उससे ज्यादा मुँह में गिर जाता है। या। अरे, बेखी मिले तो एक। राखी के त्योहार पहले धूमधाम से मनावा जात रहा है। मिठाइया पहले ज्यादा भाई खा पावा तो पता ना पहले धूमधाम से रहन किया। नहीं, पहले जो रहा, देखा, पहले हमें बहुत सब, हर चीज में फर्क हो गया है। ये रहा, सिंपल रहा, तहन आराम से बस हो गया, ओकरे बाद तुरंत खाए मिल जात रहे। पैसो धई दे हो। पैसो तू धरबे की? ले मिठाइया, हमसे पैसा ना ले। एक, दो, तीन। ले मिठाइया पकड़ा जा। का लखत है? धरे नाही घंटा। या ले इधर बरे ना। पैसा रहाई दे दे के। हाँ, बहुत तल दे दे। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। देख ला, एक आध नोट ज्यादा ना चली जाए। हाँ, ले। को बस 10 रुपये? तो का भा? तो का करे, का गिने तू? दिखावे भी नहीं। वो जेबिया में जौन ले है? कौने जेब में कितना का है? मोबाइल है। अलगाए रहे जौन। के अलगाए है? तो भाई पिछुआ अलग ना करे। रखबे होमस की बतावत है। चूहुट है एकदम। दीदी आशीर्वाद दे, कम से कम तोरे सबके आशीर्वाद से घर बन गया हमार, ताकि ऐसे ना आवत रहा तो सबका साड़ी और महंगा महंगा साड़ी देई। बढ़िया है, अच्छी अच्छी साड़ी मिलेंगी चाहिए। वो दीदी पैरो ना छुए। यार छोट है, छोट के ना छुए के चाहिए यार, समझे? अच्छा। हाँ। लावा मिठवा दीदी। अब साड़ी तो वो सबका चलता है भाई, ज्यादा खरीदे, ठीक है? ठीक है। हाँ। मिठाई के लेवे ना। कहो, कहाँ तो दू दू ठी लाई लिया मिठाइया। का भा लाई लीन तो? कितना वजन मिठाइया भाई, बड़ा हाहा है। माल तैयार है मामा। ए, ले यार, एक आदमी डंडा टाइप से हिलाई दे, पूरा एकदम साफ हो गया नर्रा सा पूरा। अरे, डंडा खूंटी ना भाई, जोन बनोता ये सही बात है। चला, निकुरा लावा। चला। कहो, ई का होता है? सुरती बनावत है, का होता है? काहे का? मामा के जुकाम भा, ये का होती, सुंघाऊ इनका। एका सुंघाए का करबे? इनके छींक आए। अरे तो यार, सीकर डाले वैसे न। सीकर नहीं बताओ तो छींक आए, ये तरह मिले। जरूरी है सुरती बना के सुंघावे? चला, लगाओ निकुरा, जल्दी निकुरा लगाओ। निकुरुआ है, मैं लगावा यार। हाँ, लगाए रहा। बस रुक जाता नहीं के। आवती है। यार, छींकत है। ए यार, बेकार है। तो का यार, कहते सुंघाते निकुरा छींके भी ना कि पीछे छींके भी ना, हटा यार, बेकार है मनाई तू, हटा। गैस या भैया निकल गए यार, बिगड़त है तू सबे। हटा यार। करिस, आराम तो मिला हमका। ओहो। बैठे रहे। का करता है हियाँ तू? ए, एक जनी देखत ये है, गुस्साए चली जात यहाँ, होमू रिग ना है, हेमू चल के चढ़ के फरी। अरे चढ़ाई दिया। एनहू सब जनी नखरा। भौजी। का भैया? पहली बताओ, फ्रिज में रसगुल्ला धरे रहे, का होई गे? हमका का पता, रसगुल्ला तू खाए होबे आप? हम ना खाए, तू दू जने खाए होबे। ये अगर मुँह में डाल दे पेड़वा ना, कनवा निकले फड़फड़ाई, हम बता देते, हम खाए है बे। हमका फालतू जिन बात बताओ जानता है, रसगुल्ला का होई पहले बतावा। तुहार रसगुल्ला हम रखावत ही। रसगुल्ला? या ये डिब्बा रहबे भा है। अरे हाँ, तो डिब्बा में चिन्ह लगाए दे बाटे ना। लाइक खाए लेबे, रात में उठ उठ बतावत है। अपने रात में उठा दिया, 10 दा देखा था, बतावत है रसगुल्ला का हमका। हम ना उठे जाने खाए, तू दुनिया खुदे खात है। हम सब ना उठा रहे रात में, बतावत हा तू। सकल तो करियो रसगुल्ला से ना मिलता, ओकरे बाद इनका रसगुल्ला के खाए ले, बतावत हा। तो आ कैसे है उजर का रसगुल्ला है? हम आज जैसन हो तैसन हो, लेकिन हम कहते तू सबे ना खाए, डब्बा इतना काहे इकट्ठा करे है, काहे के है? अरे का करी, घर में कबाड़ गांज दी? कबाड़ जिन गांज दे, ला ये खाए खाए बहावे। तू सफाई करबे? धरे रहे हुआँ हबे ना, ने बतावत है एको डिब्बा। तो घरे के लक्ष्मी है, घरे लक्ष्मी जब सफाई न करिए तो बतावत है कैसन घर लागे नीक। बतावा, हम हेरत है खाए बरे हबे ना हुआँ। बड़का रसगुल्ला हो गया है, रसगुल्ला खाए भी नहीं। जा देखा जे खाए घरे में और मनई है सब ना। एक डिब्बा ना, एक मोहारन के लगे रहन, हुआँ से लेके आए हैं हम। हाँ, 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 सर, अपना पेल बहा जावे, बतावत है दूसरे का। के तू धरे रहबे मोहार के लगे, हम जानता ही तोहार दिमाग। आए हैं हियाँ। चला जाए, खोपड़ी जी खराब करा है। जाब थबे। हाँ, ना भाई। का करबे है? बताई? हाँ, बतावा। ये अब का चढ़वा लेकर अगर मनई हो ढंग के तो। आप चढ़ावा। तैसे तू इतना खाए रहे रतिया में उठ के? पगलानी है का? हम रसगुल्ला खा बतावत यार। बहुत ज्यादा मिठाई खात है, हमके कई जान खाइन ले हुआ। कोनो जरूरी है चल रहा? मतलब तुहिन खाए। हम ना खाए ही। ठीक आ, फिर ना खाए है तो। चढ़ाई के आवा जल्दी। कहो अनुपम भाई, रसगुल्ला खाता है यार। नजर लगाए जाए, अगर हमार पेट खराब बा तो का ठीको न होई। मतलब हम टोनहा दिखा दे तो का? चला ठीक है, बैठा। बैठत हबे। पानी मंगाई दी, पी ले। रहे दे, पियास ना लाग। अरे पी ले यार, घाम एक दिन है। अरे यार, रहे दे, जब कहत ही तो। रहे दे। मंगा ले यार, पी ले, पी तो मंगा ले। चला ठीक है, मैं जाते लेता हूँ फिर। चला ठीक है, चला बा। पनिया मंगा ले के चाही यार के। मामा। हाँ। जैसे तीन रसगुल्ला आए ना, हाँ। दो ठी हम खाब, एक ठी तू खाया। ना यार भैया, मतलब हम दू खाब, एक ठी तू खाया। हम मना कर देबे, एको ना आए। अच्छा, अच्छा, रहा दे यार, बताओ, बताओ, तू अपन दू खा ले, हम एक खाब। हाँ। मना कर देता है। मूड खराब करते। ले भैया। कहो। है ना, ले मामा, तू खाए के पी ले, हम ना खाब। रसगुल्ला हो खा ली, बिस्कुट भाई ना खाब हम, बता देते ही। ताव का मंगाइल है, जा लेता पानी। अरे तो यार, हम जानते रहे रसगुल्ला लेबे, तू तो बिस्कुट लेके आया है। यहाँ रसगुल्ला हमइन से ना बचत तो तोका खवाउबे। अपना रसगुल्ला खाता, हमका बिस्कुट मंगावता है। चुक गवा, एक रहन बचा, कालिन से खाता ही हम। जा देखा होए यार कतो। ना ना भाई, का तोहरे ना यारन का रसगुल्ला रखिए बनावत। अरे भाई, करा खा लेन। चला यार मामा, मूड खराब कर देने न हो। खाए जा। बिस्कुट ना खाबे यार। चला यहाँ रसगुल्ला खाए, रसगुल्ला से बोले।